तब तो नैहरे में खूब कूदत रही, ये हमरे बाबू पेंशन पावत, हम रह लेब, कमा खिया लेंगे हमरे बाबू। तू ज्यादा बोलता है का यार? ए साड़ी आलू इस मुले के हैं ने? हमरे जीजा हैं। जिंदगी झंडी है यार। गदेला होत हमार वही मुँह देख के रह लेत। मेहरारू मारपीट भेज दिन नैहरे। एकदम मनाई, का पता आवे खमियाइन जाए। हेलो। हेलो। हाँ, के बोलता है? अरे, हम फलाने बोलते हैं। कौन फलाने? अरे, हम डब्बू के पापा। कितना दिन ना हमरे लगा फोन किया? अरे, हम करे यह बिना है कि तू हियाँ आबू हमरे घर, हम दूसर बियाह कर ली। हम ना आउब तोहरे घरे। ना वो फिर बियाह कर ली हम। जाता ना कैला बियाह, जब माँ के भेजा तब ना जाने हा। अरे, तब तू हमरे ऊपर उल्टा सीधा इल्जाम लगउबू। मार के भेजा, गाँव भर में मार बेइज्जती भय, तब ना जाने हा तू। चला ठीक है, तू आऊ हमका हियाँ मार दू, हमार बेइज्जती होइ जाए और का। नहीं, हम मारब ओरब ना, हमसे तोसे कौनो मतलब नहीं ना बस। हाँ। हाँ। कौनो मतलब नहीं है? नहीं, कौनो मतलब नहीं ना। तो गदेलवा एक ही दे दे हमका। काहे तोका दे दी गदेलवा? हाँ, तो दुई ठी है, एक ही हमका दे। एको गदेला ना दे। चला ठीक है, कौनो बात ना है ना, ठीक है, हम चलते हैं, हम अपन बियाह कर लेब दूसरा, ठीक है? जा कर ले। हाँ ठीक है, रखत है, जा। रखा। लड़की वड़की कहाँ मिली है बियाह करे के यार? चलिए लल्लू लगे घूमत टहरत के यार, ऐसे हमारा काम हो जाए। सारे मारे हमका हियाँ छोड़ चला गया है, न माया लागत है, पता ना कब अइहैं। लल्लू, ए लल्लू। का बे मलहुआ? कहाँ बाट्या? छता पे ही आवा, नर्री फाड़त है। का बे, हियाँ छता बैठ का एका चुमता बे? मने भौजी यार हमरे नैहरे चली गए हैं, भतीजो के बहुत याद आवत है, कपड़ो देख के बिसेख मिटवत ही। मतलब ये सारा चुमे बिसेख मिट जात है? हाँ, मया लाग है, का करी बहुत यार। अच्छा बता, जैसे मान ला अगर भौजी के मया लाग जाए तो का करत हो बे? अब फालतू में दिमाग खराब ना करे तो बताए देत ही है। का भा, कुछ उल्टा बोलिए का? और का? यार, ये तो यार ठंडी आई है ना? हाँ यार, रतिया में आज मिस कॉल मारत रहा बहुत। तोहका कैसे पता बे ठंडी आई है? तोहका मिस कॉल है मारत यार, हम रोज एक रजाई में काम चलावत रहे, आज हमका दू रजाई ओढ़े पड़ी है यार। तुहूँ पता ना कौने जन्म के पाप भोगत है। कौन हम पाप भोगत ही? और का, भौजी नैहरे में तू हियाँ, 6 महीने से मार के पठाई दे है उनका। अपने लड़ झगड़ गए हैं, कहीं हम अउबे न करब, तोहे साथे रहबे न करब, तो का करी हम? का करी हम? बतावत है। यार, तोहरे नजर में केहू है लड़की उड़की? कबे हमरे नजर में लड़की कहाँ रहे, घरे में रहे की? अरे बे, वो बात ना कहत ही। हाँ। यार, मतलब, अब वो कोई फैसला है ना? एक ही है, दुही मेहरारू। कवन दुही मेहरारू? का बोलत हन बे, का मतलब एक दाँव शादी भा है? दुआह। हाँ, दुआह मेहरारू। ठीक यह है, नीक यह है? ठीक ही है, कहा दिखाई दी भाई। चला यार, दिखाई दे भाई, हमका तो नहीं लगत अब कि ठंडी हम पार कर जाब भाई। चला तोका दिखाई दे फिर। सही में चली? हाँ। ये रेडी हो जाई हम? रेडी हुआ। चला ठीक है, तू रेडी हुआ, हम रेडी हो जाते, ठीक है, गाड़ी ले ले। हाँ। ठीक है, चला। नहा ली फटाफट, जाई आज मेहरारू देखे दूसर। अरे राम रे, अरे यार, अबे ये काले पानी भरा गरा, कितना ठंडा है ये पनिया ही यार ये। अरे यार, चलते ऐसे मूड़ सूड़ धो ले भाई, मेरे माँ नहावा ना जाए यार। ये का होला? तो पाइपिया ही चली जाती है अंदर, वाह। नहावन होइ गया, हम ऐसे जात ही, नहाब हम ना। काका हमरे साइकिल चलइहें, पता ना कान के यहाँ ब्रेक के गोटिन गिराइ दीन है। आ गया हो? हाँ, आइए। तोका तो यार कह रहे गाड़ी लावे, तू का लेके आया ही? अरे यार, कोटा में राशन मिलता है, बाबू लेके चला गए रहन गड़िया हुआँ। काको यार, जब कतो हमका तोका जाए के हो, कतो राशन लावे गया है, कतो तेल लावे गया है, कतो नून लावे गया है। ये साइकिल मिला है, जैसे घुनघुनवा बाजत है यार, यार। सोचे यार, हुआँ देखे के बाद तनी पोज वोज बने यार। अच्छा, ये बताओ, नहाए है? एकदम यार, नहाए, एकदम फ्रेश है एकदम। हेमू लाओ देखी तो। बकायदे से तेल लगाए, बजाज आलमंड के। हेमू लाओ देखी। हाँ, देखबे हियाँ। अरे, उज्जर तो होइ गया एकदम। अरे, तो हाथ खौरात है तो उज्जर न होए का, खजुआवत है यार, जिन करा कुछ है मैं। चला जाए? हैं? चला जाए? अरे ले यार, चला ना जाए यार, ई ड्रेसो में एकदम फिटिंग का है यार। कपड़वा तो यार ठीक है लगता है। अच्छा, चड्ढी नयकवा पहने हुए फटाका यार। यार, तू मतलब कहे का चाहता है? तू हमका हुआँ यार लिया चलता है, देखावे भी ना, तू हमार हुआँ बेइज्जती करावे भी ना। अरे, तो गुस्सात काहे है? अच्छा, देखा जाता का, शायरी सुनाइ दे बढ़िया। शायरी? हाँ। ले सुना। अरे, मैं जिंदगी जी रहा हूँ, फिर भी झंड लग रही है। अरे, दाँत तो दे देख रहा है यार। चला, ठीक है। अरे, जिंदगी मैं जी रहा हूँ, फिर भी झंड लग रही है। वाह भाई वाह। दो रजाई ओढ़ के सोता हूँ, फिर भी ठंड लग रही है। अरे, तो हमें गलत का, सही तो बात है, जिंदगी झंड हवे है। अच्छा, अब ढेर बकवास ना कर, चला। का तही? हाँ। यार, यही दे देते तो माँ पोज और बन जाते यार, ये। ई चैनिया? हाँ। अरे, एगो चला तो भैंसी के सकरा खरीद देब, सोने के पानी चढ़वाई देब बस। तू चला भाई, भाग चला तू। तू हमका हुआँ लड़की देखा लिया चलता है, हमार बेइज्जती करावत है। अरे, देखी ससुर के नाती। का भा? अरे, निचुआ लखत है, सीधे ओलिया चला जाता है। अरे, जब बिरिक नहीं का करी देता, बिरिक तो पूरा आसमान छुअत ही है। आसमान छुअत है यार, धक्का लागत है। चंपा। ए चंपा। हाँ यार, हम हेमू बोलावत ही। अरे लल्लू भैया, तू? हाँ चंपा भौजी, हम। ये चंपा ही? हाँ। हम भाई बियाह हुआ करब ना, हम बता देते इनसे। और साइकिल उठाओ, हम जाए टमाटर पेड़ में फांसी लगा के मर जाए, मंजूर है। ओए ना वहीं है। हाँ। इनका एक नंदी है। तब चले फिर, तब ठीक है। हाँ। के चले भैया? साइकिल से, साइकिल से चले। हम आए यही है बरे। जौन तोहरे नंदी है, उनहु अपने घरे ना आवती जाती। हाँ। अरे नौ रणुआ, हम सोचे दुनो जने के बियाह होइ जात। चला ठीक है, फिर नहा देख लिया। कौनो जरूरी रहता यार, हमेशा तू रड़ुआ रड़ुआ बोला। अरे तो का भा बोल दीन? का भा बोल दीन? एमा छुपावे वाली कौन बात ये है? तू है इनका दिखाई दे, मतलब दुनो एक ठीक होए तो होई है। ठीक है, बैठे दिखा देती बुलाई के। अरे बैठे बैठे ना आए, कहाँ हाँ ओए? अरे खेते गए, यहाँ बुला देत ही। चला फिर वहीं देख लीजिए ना। खेतवे में? और का? चला भाई, इतना तो का हल बोली गया बियाह करे, चला। चला भैया, फिर खेतवे में देख ले। चला हो। चला। सुनीता बिट्टी। हाँ भौजी, कहाँ हिया? तोको देखे आए हैं। इन्हें यहीं वो देख ले। हमका तो यार यही लगते नीक लागत यहाँ भाई। अरे देखे आए हैं, अबे बियाह करे ना आया, यहीं लगती नीक लागत यहाँ। हाँ। आप बात कर ले। बात कर ली? का बोली यार, हमार हुक्की बुक्की सब गुल होई है बहिने। अरे तो बाद में हमका कुछ कहे जिन फिर। अच्छा, ये बतावा, सकपैता बना ले तू? कहो, कौनो चीज के सकपैता के बात करता है? चना के, पालकी के, बथुई के? अरे, तीनों चीजिया के यार मारत है, एकदम पूँछ बहाई देता है। सकपैता बनावे बकायदे, हींग दे, छींक दे, छींक दे बस। हाँ, तीनों चीज के बना ली सकपैता। ई भा मर्दा वाली बात। लेकिन ये तो औरत है बे। अबे, हमारे कहे मतलब ई ना है ना, तीनों चीजें बना लेते में पक्की पोढ़ी है एकदम। अच्छा, और कुछ पूछत हो, पूछ ले। ये बतावा, पढ़े ओढ़े केतना बाटू? तुहेन कहा मार उखाड़ फेंक दीन है, हाई स्कूल तो तीन दाँय फेल है, उहे उनहु है। नाही, हम फार्म भर के पास भएन बाद में। और कुछ पूछत हो, पूछ ले। और का पूछे, पहले अब तोसे पूछे। का? इतना एक मतलब सजी धजी काहे बाटी है? मालन के शौक होए तो। के था काहे? अरे सिंगार करे के। अच्छा। पूछ ले, कुछ पूछत हो। अच्छा, ये बतावा, हम तोका देखे में कैसन लागत ही? शकल से चोर देखात है। तू ये करा अपने लिया है हमका तू यार? वैसन उल्टा सीधा पूछते है तू। पूछते है। कैसे नहीं बतावा? हमका त नीक लागत है। बस हम तो यही कहब, कुछ दइ दे, बुक होइ जाए। केतना दइ दी? अरे अपने हिसाब से दइ दे कौनो। 11 रुपया दइ दी? हियाँ तू यार दायजा लिखावे आया है, 11 रुपये? तो 101? 501 दे। पैसा ना है ना यार, तो का फिर पेटीएम कइ दी भाई? अब हमका का पता चलावत ही ना। पूछ ली। पूछ ले। पेटीएम चलावत हो? नाही, हम पेटीएम ना चलाइत। गूगल पे? नाही, हम कुछ ना चलाइत। एटीएम नाही ना? नाही। लेकिन एटीएम से पैसा निकलत होसी। उहे 101 दे, फिर का करबे? 1 रुपया ना है ना फिर। चला बाद में दे दे कबहू। ले ठीक है, पैसा ले ले, खर्चा बर्चा। ठीक है? ठीक है। चला जाए, अब कब होए बियाह ई? अरे होई जे, अब पंडित उंडित से पूछे जे साइत कब है। हाँ। आओ चला जाए। का वही करत ह तू? ये सब कहाँ पहुँच गई हो? का जानता, कुछ चोरी चोरी से कइ लेबे, हमका पता ना चले का? का करत ही का बा, बतावत यह आ रहे, मतलब वैसे नहीं कहू दे पैसा वैसा झूठिन माना। सुधर जा ना, हम तोका भेज के रहब, इहो जान ले है। का भेज जाबू, हम परदेस जाबो ना, समझू ना। तोका परदेस जाए के ना कहती हैं। हाँ। जेल में भेज के रही हैं। केथा बिना ऊ? हमका मार के भगाए दा, हमरे नैहरे हियाँ, तू दूसर बियाह करे चला है। ई बतावा तू, 6 महीने बाद तू कैसे हियाँ आई, कैसे ने हियाँ पहुँच गई, ई बतावा ई। का तू जौन करबा, हमका पता ना चले का? तू दोस्त तोरे 420 आई। ई कहत आ छान उजड़े से बचाए लीन। कवन छान? हमरे छान है तो तू का छान उजड़े से बचाए ले हमारे? अरे कहावत कही ना है यार। घर उजड़े से। हाँ, उहे। पता वता है। देखावे लिए चला आया, उनका बताया कि इनके बियाह भा है। अरे तोहका त बताए दीन ही। बहुत अच्छा करे बताई के। 6 महीने गया, अबू न त का बियाह न करब, का बता दिया है? कश्मीर के देखत गया, सिल्ली गिर गया है, ठंडी है, हमारे फाट परी है। तो का करबा, ठंडी पड़ती है, 25 ठी बियाह कइ लेबे तू। हाँ, बतावत या 25 ठी बता दिया। अबे एक ठी करता है, अबे तो 24 ठी बाकी रही हैं। सुधर जा ना, हम तोरे मुड़े के एक एक बार बिन लेब, इहो जान ले हाँ। काहे भौजी, कैंची पहिन नहीं न का? बकतही न करा ढेर के। बकतही न करा कहे के, करब बियाह, समझू ना, जा, बहुत अगुवाई चली गए रहू। नहीं, तू हमका दारू पी के मरबे की? दारू न पीत का करी, वह एक आखिरी चारा है जौन आपन गम भुलावत है ऊ। हाँ, तू दारू पियब छोड़ दे, हम हियाँ रहे लागब फिर। एक बात बता देते हैं, दारू पियब तो हम छोड़ देबे, लेकिन मेहरारू लखब हम न छोड़ब। तोहार दिमाग खराब है का? चला, चला ना भाई, तोका हम बताउब आज। कहाँ, कहाँ चली बतउबू? घरे चला। रहे आया का? तू चला घरे, बतावत ही रहूँ। इनका देखा हो, बतावत ही, जा नैहरे में कूदा खूब। काहे के जाई नैहरे में? तब तो नैहरे में खूब कूदत रही। ये हमरे बाबू पेंशन पावता, हम रह लेब, कमा खिया लेंगे हमरे बाबू। तू ज्यादा बोलता का यार? ये सड़ी आलू इस मुँह लेके हैं ने। हमरे जीजा हैं। नहीं साथे आया का? और का? अच्छा। कम बोला थोड़ा। का करी, अकेले आई हूँ, हमका फिर तू मारा, इबने लियाई के आए साथे। अच्छा, ये तोहरे जौन बड़का दादा का है, उनका ये दामाद होइए ना ये? हाँ। कबो मांग के परिचय ना रहे, आज परिचय कराए रहे। वह देखा था, ज्यादा उड़ाता है ऐसे ऐसे। चला, तो ओकर बाद में देखब, चल बे, अब चली हम तू। चला। चल। एक बात जान लू, इनसे बियाह करू जिन। हमें पता ना रही कुछ। हटा। कहाँ तू फिर चला आवत है? अरे आवत ही ले, पैसा जौन दे, 100 रुपयो दे दे, माना हो बियाह। हाँ, ला, तुसे बियाहवे ना करब हम। हाँ, जिन कर। आहा, एकदम चिरकुटे का यार, तू 100 रुपये चला आया ले। यार, जब बियाह ना हो, का मतलब है 100 रुपया दे यार? तोरे 100 रुपये ना संतोख है, आवा चला। चला।